आओ, आओ। आओ हो। पालागी भाई। खुश रहो, खुश रहो। हाल चाल कहो। असा है, तोहरा लगे आए हैं। तोहरा लगे आए हैं, खबरी लाल का तबीयत बहुत खराब होइ गए हो। हाँ, ई कस का है? चार बोतल ग्लूकोज चढ़ा है। अरे दादा, अरे दादा। जीव हमार घबराए लाग, हम कहा दादा का होइगा? तो अभी तो परदेस रहे, कहिया आए खबरी लाल तो? अरे, 5-6 दिन भा आया है। अच्छा, अच्छा। एक तो हुआँ ट्रेन में बैठे बैठे आए, ठीक से आराम नाहीं की, मेहरारू को बैठाइन और लइके चले गए सढ़ुआने। हाँ। सढ़ुआने गए, वो कुछ खाइन पीन होई। नेवता हकारी बहुत हिसाब से करे भरे खाए। आ घामे घामे चल के तुरंते पानी पी लिया थे मनई। हाँ, तो पेट में दर्द बनि गा होई। अब ठीक है? हाँ, ग्लूकोज पर ग्लूकोज चढ़ाइन, अब जाके ठीक है। तोरे लगे ऐसे आया रहा कि नेबुआ लाए रहा, खतम होइगा। और हम जाए ना भाई, हमरा पास कौनो साधन नहीं है कि हम चौराहा चले जाए। खेत में लाग हवा, जौन जोंधरी खेत है हमरे, जौन जोंधरी लाके वही के कोने के नेबुआ लाग है। जाओ वही में यहाँ दुई ठो नेबुआ तू लिहो भाई। हाँ, तोहरे ऊपर विश्वास है। गाँव में कई जन का हम कहा है कि जाओ तूर लो, तो एक के बजाय, दुई के बजाय वो 10-12 तूर लाया। अरे नाही, नाही, गलत ना करवाए। हाँ, हाँ, देखो बस है, आज तक गलत ना किया, बिना पूछे कोई करब हाथ नहीं लगाइन करब। अब एक बात बताऊँ, कब्बो कौनो चीज अगर कहे हो, यो ई लइ लियो, तो जतरा जरूरत रहा होई, वतरा ही लिहन होई, वसे फालतू, हाँ, हाँ, कह नहीं सकत है कोई। दवाई पानी खत्ती लगाया है, अपने दिक्कत होए तौ, और भाई पटीदारी में कोई दिक्कत होए तौ। तो जाई चले जाई, हाँ, जाई चले जाई ले आई। हड़बड़ाओ ना, कौनो मोरक मनाई है खेत, अब्बे तूर लायो। पहले ही बताऊ, का भवा? जवन लिए दिए कहीं ना, तो हमका लागत है, तई दुकान के रहे, तो दे नहीं पाई। का तू सुने हो? अरे, जाने हो तू। हाँ, ई तो भवे के ही सादा, यहाँ नाई भा। कुल करम होइगा, पर पंचायत तक होइगा। यही मेर करे ना चाहिए। नीक, नीक, निकय बियाह तय भा। एक मोटरसाइकिल और 51,000 नगद, तो गयो 51,000 खाली चढ़ायो, गड़िया चढ़ाइबे नहीं की। धान धारा जौन चढ़ाई ना, तो सब वापस होइगा। कपड़ा लत्ता, फल फलूट, सब। अरे, थू थू कराए दीहिन दादा। या तो जौन कहो तौन करो। और तोहरे सामने कोई बहके कनौलाल भाई, तो गलत है। हाँ, तोहार आदमी चारों तरफ फैला रहत है, पते पते कुल बात तू का बताई नहीं। हमसे तो जयबाजी मिले दिन हम घूम घूम हमसे कहा है, अतरा तई गया है, अतरा दिया दिया हमका लाग रहा पगलाई गए। हाँ, हाँ, यही मेर, यही मेर, यही मेर कही। जस तू बतावत। जवन तई दुकान के औरा तौन चढ़ौते हो, या तो फिर तई दुकान ना करते हो। हाँ, तय करे के बाद तो बड़वार आदमी भयो, बनी गयो। और जब तिलक चढ़ावे के बा, तब काहे रोवे लागे हो? हमरे लगे व्यवस्था नहीं है। हाँ, हाँ, सही कहा था। हम तो हियाँ तक सुना है कि बिल्कुल जवाब दे दी सी। हाँ, उ कही सी कि जब अब दियबो करी है। अच्छा। जब हमका जतरा तय किहे रहे, ओतरो दिया है, तब ना करबे। कहा था कि बहुत लुच्चा रिश्तेदार है। फिर आया रहा हमसे, हमका कहा भा, तो रहे तिलक वापस होई गए। तो कहिन कि मुँह लटकाए कैसे नीचे ताके लगे। कहिन भाई मजा ना लो, हमका मजा नहीं लेई थे। ई सब तू किया हुआ है। हाँ, मुँह लटकाए चले गए। है, आँख ही नहीं मिलाई पाइन, तो तुसे बताई थे कनौलाल भाई, ताक ही नहीं पाइन हमका। ये कहा था उनका बझाई दिया, बस करब, बस करब। ए, कुछ ना होई हो। भला बतायो तो, यही कहा था हित। हाँ, ई हुओ हित तू, कम से कम हमसे बतायो तो। अब मनई जानत हौ, गोद भराई बर छकाई चाहे जौन हो तो वहाँ कैमरा लगाए के वीडियोग्राफी करवावत। तो जौन बतिया कहा हो तो ओके पास पूरा ओके साक्ष्य है। ए भाई, गाँव घर के मामला है, दुख भा, हमका दुख भा, तुसे जब बताई था। वह कहा जौन कह पाऊ और जौन कह ना पाऊ ओका कहबे ना करो। अरे बिटिया पक्ष वाले ऐसे हाथ जोड़ काम चलावत है, ये सीना तान ठाड़ में। हाँ, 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 सही कहा था, सही कहा था। ए खिलावन भाई, तू हमका यही बात ही उलझाया रहा बा। हाँ, और खबरी लाल कहे तबीयत खराब। हाँ, जाई ने बोले आई जा। जाओ भाई, जाओ। पाए लागी, पाए लागी खिलावन। खूब आनंद करो, खूब आनंद करो।